कबे बुढ़उआ? कबे तक अब बियाहवा के हमके बताए ना। बाबू गर्लफ्रेंडो के दे रहे। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। और भैया रे, कैसे बाटेन कमेंट में जरूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होइहैं। ये शायद भौजी अपने मन के खूब उड़ती हैं। उ तो हमहू जानत है, बस पैसो भेजत ही, जाके यहाँ एटीएम ले निकाल लेती। बैकरा वैसे यहाँ मेहरारू कायम चलत हैं, एक कहती बताओ ये फोन ठोकी हैं, वो कहती पैसा भेज दई हैं, खूब उड़ती हैं। एके कौनो जुगाड़ करा यार, भाग जा जोनी छोड़ के। यार बाबू, इतना दिन सतावत जात है, लेकिन जब जाती नहीं तो का करी अब हम? और उ जौन 1 लाख संदेशो दे रहे ना? उ पहुँचवा दिन इनके बाप लगे। हाँ, एक दिन रुका। का बा बाबू? हमका खाना लाके दे तुरंत। खाना जिला, पहले हमका पानी भर दे, हम नहाए ले। हम तोहरा दू जने कमो साथ हइन, कैसे कर पाउब? अबे मटर के खेते में से आवत है हम। अरे तब का बा, तू ना करबू त के करे, हैं? अरे करत है कमवा, हमहू जानत है, मैं करब के ना करे, मगर तनिक ठहर जा जाई, हाथ गोड़ तो धो ली। तू दुल्हन हो, जबान लड़ाबू हमसे? नाहीं बाबू, बोलब ना हम, जबान ना लड़ाई था। हाँ, तो हमका खाना लाके दे, भूख लाग गया है। खाना ना, पहले हमका पानी भरा नहाब। अबे खनवो तो ना बनाई, खेतों से तो होती नहीं हम। हाँ, पानी भरा हम नहाब। जबान लड़ावत या, तोरे बाप से कह रहे 2 लाख रुपया पहुँचा दे, अबे तक मुँह दिखाओ नहीं है। बाबू, हमरे बाबू इतना गरीब बाटेन, कहाँ से पैसवा देइहैं? गरीब बाटेन, जौन रोडवा 2 बिस्वा जमीनिया, ओका ना बेच के दे सकते हैं? जौन रहा सब बेच देन, उहे इतना तो बची बा, हमरे भइयो भी ना तो रहे के चाही कुछ। हे दीदी। का बा हो? 200 रुपया दे दे हमका। 200 रुपया? हाँ। अच्छा, चल ते दे देत है। अच्छा, ई बतावा। हाँ। तोहरे घरे केस बहुत किचाहिन होतिया है। अब किचाहिन का बताई दीदी, जौन हमरे उन्हें देवरा बाटेन बुढ़ऊ, बहुत परेशान करके रख देहे बाटेन हमका। तू ऐसे हइये बाटू, इतना परेशान करता जौन हियाँ टिकी बाटू। चली जा चुप मार के नैहरे में पड़ी रहा। नैहरे का हो जाए रही, अब 2 महीना खुदे बियाह करे बाटेन, और बाबू के ऊपर बोझा और पड़ जाए एक ही। तो अपने भैया बाबू कह दे, एक दिन आके समझाए दे ना, जब देखा तब झगड़े करत रहत हैं जौन। चलो ठीक बा दीदी, मगर पैसवा अबहीं दे दू हमका, हम जाते नहीं तो मैं बूढ़ो हमरे देख लेंगे का तो ना बहुत बरबराई हमका। हाँ, ये तो बात है, हम खुदा उनसे डरात रही थे। ठीक, पहुँचा दो पैसवा, हाँ? चल, हम कोनो का देलस पहुँचा देबे। ठीक है। कहो हवलदार, ई बतावा, का बा? जौन कल के डेट में एफआईआर भरान है, हुआं केहू गा रहन कि नाहीं? अबे तो केहू ना गा है। अरे यार, केहू ना गा है, तू सब ये कह देते हैं। कप्तान साहब हमरे लगे फोन करके डंडा के हैं यहाँ। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। और बतावा का? ठीक ठाक है, बढ़िया है। थोड़ी गड़बड़ी है हमरे साथ। का गड़बड़ी है, बतउबे तो? हमरे बिटिया के ससुरे वाले हाँ। और देवर हाँ। शादी हो गई, दहेज वहेज मतलब सब देहे ही। हाँ। अब फिर दहेज मांगत हैं। हाँ, तो यार दे दे 2-4-10 लाख, फुर्सत मिले इकट्ठे। साहब, हइये ना, कहाँ से देई हम? हाँ, तो जा भाई, कोनो काम होए नहीं है, भागा। दिमाग खराब के रहा था तू सब आई के। साहब, एफआईआर लिख लें कम से कम। हम कहते चला जा भाई, दिमाग खराब है हमारे, कुछ होए ना भाई। सर। अरे यार, भगा इनको यार। अरे गरीब भाई, हमार सुनी न जाए का? जाओ यहाँ से, जाओ, जाओ। रामलाल, ओ रामलाल। भैया प्रधान जी, नमस्ते। नमस्ते। और भैया घेराऊ, का हाल है? ठीक है भैया प्रधान जी। कैसे यार, दबे आवाज में बात करता है? अरे दबई का है, हमरे बिटिया के ससुरे वाले हाँ। सब परेशान करे हैं दहेज के विषय में। दहेज मांगत हैं, दहेज हम कहाँ से दे, गरीब आदमी। अरे तो यार, एक दाँय जौन कुछ रहन तोहरे देहे रहा, अब काहे परेशान करता है? साहब, एक दाँय जो रहन तौन दिन, अब तो यार घेराऊ, थाने में चला जा, रिपोर्ट लिखाई दे। प्रधान जी, भैया थाने का रहे हम। हाँ। धक्का, मतलब चार बात कहबो भैन, बिगड़बो भैन, धक्का मार निकाल देन हमका। कहो, मतलब हाँ। वर्दी पहिन ले तो वर्दी गर्मी दिखावता है। बतावा। एक आदमी गरीब है, ओकर सुनवाई नहीं होती है। ऐसा काम ना हो चाहिए हमरे साथे ना, जबरदस्ती धक्का मार निकाल देन। चला, हम चलता ही यार। आओ, चलिए। नमस्कार दरोगा जी। अरे नमस्कार प्रधान जी, बैठे हैं आप? नहीं दरोगा जी, हम यहाँ बैठे नहीं आए हैं। बैठे नहीं आए हैं? ऐसा कौन काम पड़ गया प्रधान जी, आपका थाने आवे पड़ गया? बताए होते ना, हम आपके घरे चला आई। देखा दरोगा जी, जब आप हियाँ चौकी में काम नहीं कर पौतेन, तो हमरे घरे आए कइ देइहैं काम। अरे प्रधान जी, ऐसा कौन काम है जौन आपको भवा ना है? काका। हाँ, प्रधान जी। बैठा। बैठा, बैठा दरोगा जी। अरे आप बैठे प्रधान जी, हम तो बैठे हैं। नहीं, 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 बैठे, कौनो दिक्कत ना, बैठे। बैठे, आप बैठे, हम बैठे थे। ई बतावें। हाँ प्रधान जी। ये आपके पास आए रहन कुछ देर पहले? आए तो रहन प्रधान जी। का काम से आए रहन? अरे, कोनो रिपोर्ट लिखावे आए रहन दहेज प्रथा उथा के। हाँ, वो कौनो रिपोर्ट आपके लिए लागत है? इनके बिटिया ससुरे में सताई जाती है, आपको कम से कम कंप्लेन तो लिखे के रहन है। अरे वो प्रधान जी, थोड़ा मूड डिस्टर्ब रहन, नहीं लिख ले। हाँ, मूड डिस्टर्ब आपके है, सताई बिटिया इनके जाए। अरे ना प्रधान जी, लिख लेते ही ना, लिख लेते ही। अरे हम कहा तो लिख तो लेता है, लेकिन कम से कम इतना समझा करा, कल के तोहरे अगर बहिनी के साथ केहू ऐसा करे तो का करबे? हमरे बहिन का के सताए प्रधान जी, हम तो दरोगा ही। बस यह चीज ना, बात इनके बिटिया के रहिस, तोहरे लिए मामूली बात रही। जब बात अपने बहन के ऊपर आए तो हम दरोगा ही हुआँ पावर दिखावे लाग्या। अरे प्रधान जी, नाराज ना हो, हम रिपोर्ट लिख लेते ही। हाँ, रिपोर्ट, ई बतावा। हाँ प्रधान जी। का कहत रहा इनसे कि 2-4 लाख रुपया दे के रफा दफा करा? जब इनके 2-4 लाख रुपया होत ना, तो हियाँ थाने में ना अउतेन, एनहू कहूँ बढ़िया जगह पे अपने बिटिया के बियाह करे होतेन, ठीक ठाक घरे मा, इनके बिटिया सताई न जात। सही कहा था प्रधान जी। हम तो नाम बताओ, नाम बताओ तुरंत। लिखा, नाम लिखा। हाँ, बताओ। रमेश। हाँ, पिता का नाम बतावा। अरे। लावा जल्दी जल्दी हो। ले बाबू। जल्दी जल्दी उठा लावा। बाबू, कहाँ पुलिस आवत है? एगो भौजी के बापा वहाँ साथ है। हाँ यार, जानता बेटवा? हाँ? तू नाबालिग हा, तू देखा, हमका बताया जी ना। अरे, तो हमका ना ले जाइहैं? नहीं। डायरी लाओ। साहब, नमस्ते। नमस्ते। रमेश वर्मा सन ऑफ झगरू। हाँ साहब, रमेश हमें नहीं, झगरू माँ बाप है। हाँ, कहाँ है झगरू भाई? साहब, तोहका आवत देखेन, डेरा के पेड़ पे चढ़ गया है। ए बे झगरुआ, नीचे उतर। देखत हा साहब, क्राइम करके कहाँ बैठा है? पेड़े पे जाके बैठा है। तोहरे बाप पूत के ऊपर एफआईआर भा है। केथा साहब? इनके बिटिया के सतावा था ना दहेज के ताई। नाहीं साहब, ई तो बात गलत है एकदम। बात गलत है। झूठ बोलता है। बात गलत है, बात है। झूठ ना बोलता है साहब, जो ये लिया के आए हैं। और सीधा शादी नहीं पाया जाता जो नाटे। का बा साहब? का बा साहब, इनके बिटिया का करे परेशान करत है दहेज के ताई? बिल्कुल ना, हमसे कुछ नहीं परेशान हाँ, करे। बिल्कुल ना था, तो रुपया मांगा था, 3-4 लाख रुपया लेके आवा घरे, हम रुपया बांधे यही। ए घर्राऊ, शांत रह। ई बतावा, तोका दहेज चाही? ना, हम दहेज खिलाफ है एकदम। खिलाफ है? हाँ। तब का करे इनके बिटिया के परेशान करत है? कहाँ इनके बिटिया के परेशान करे? पूछ ला इनके बिटिया के बुलाए के। हाँ। आराम से रहा। प्रधान जी, ये दू जने झूठ बोलत बाटेन, बहुत कूटत हन हमका। अच्छा, ये तोहरे गाँव प्रधान है? हाँ यार, हम प्रधान है हो। तो दूसरे के मैटर में उंगली जिन करा प्रधान, बता देते ही तोका। ई दूसरे का मैटर ना ला, जान ले इनका ही मैटर हमार मैटर होई जबाई। जान तो ई प्रधानी लड़ाई होई ना। फालतू बोला ना, बता देता ही हम। जो अंगुली ना करा करा, मतलब तू खोपड़ी पे चढ़ जाबे। ई बतावा। हाँ। छान कुरिया यह छाए बाटे, तोहका सबका दहेजा चाहिए? हाँ। दहेज मिल जाए तो घरे न बनवा ली तू के। हाँ, देखो। दहेज वो नहीं साहब। कोनो इज्जते नहीं ना दरोगा का है। साहब, बाबू के हमरे जिन मारा है। तो दहेज मांगिए। ए साहब, बाबू के इनके मारा, इनका मारा। इनका मारा, ज्यादा बोल था पकड़ पकड़। हम कहाँ बोलते ज्यादा, होश में रहे, बता देते ही। साहब, नहीं, बाबू पानी चढ़ावत हन, तबे हमका मारत हन। अच्छा। साहेब, दहेज ना मांगत रहे साहेब। और बताओ प्रधान जी। ए, हरिया। ना बाबू, हम ही कहते ठीक है, वो कहती रहा तू। कब है? हाँ? तोहका कहे हमका जिन बता, का करे बता दे पेड़े पे, हाँ? का चाहता बाबू, हम अकेले जेल में आटा पीसी, तुहूँ पीसबे साथे। अच्छा, तो बुढ़ऊ तोहरे ज्यादा ज्ञान आवत है, हाँ? अब हम का बताई साहेब, हरे हन आज तोहका हम ठंडवाए देई। साहेब, तोहरे सामने इतना बोला था, इनका समझाई ले, प्रधान है तो का हुआ, ऐसे थोड़ी बोला जाता है। ए दरोगा जी। हाँ प्रधान जी। 1 किलो सोना। सोना। 1 किलो सोना बियाहे में ना मिला रहा यार।